हमार दादा, हाय हो हमार बाप हो। अरे दादा, ई हो, ई सुसुआत है, ई तो सिटियो दिया था। अरे दादा हो, अब का करी कुकरवा हमार? केउ हइयो ना दादा, अब का करी हम, केका बलाई दादा हो। गोहराई देखी, हे ललका बहिनी, अरे हे ललका बहिनी, अरे हियाँ आओ दादा, जल्दी आओ, झपट आओ दादा। ई आज मोटकी का भय, इतना जोर घबरान ही दादा, ई चली देखी तो का भय। अरे का भा बड़की जिज्जी, काहे इतना घबरान हो, काहे इतना परेशान हो? कहूँ फेटार तो नाई दिया खली हो, इतना घबरान हो? अरे नाही ललका बहिनी, अरे हमार हुआ कुकुरा सिटियो दिया था दादा, सुसुआतो है, अरे राम हो, अब का करी हुआ, हम घबराई गए रहन। तब मने डॉक्टर वॉक्टर बुलायो नाई, आपन सुई लगवाए लिया रहा। जा हमार बहिनी, तोहरे मजाक सूझा है, यहाँ हमरे हैदास पकड़े है और तू मजाक में है। अरे नाही जिज्जी, तब चलो देखाओ कहाँ बान्हे, चलो देखाओ, चलो। जाओ हमार दादा बान्हे है, वह चूल्हा पर धरे हैं। जाओ दीदी, चूल्हा पर धरे हो कुकुरा के, तब तो जरियो गए हुए। जाओ हमार बहिनी, हमें कवन पता, चलो चलो देखो, चलो देखो। अरे ये हुआ जीजी, ये तो कुकर हुआ, दाल बनावा जात है, तू तो कहा थी कुकुरा। अरे हमार बहिनी, हम नाहीं जानत रहन कि कुकर कुकुर का हुआ है। ए हमरे झिनको के बप्पा उखमा जी लगाए दिए है, कहत रहे बटुली में ना बनाओ दाल, अब सबके कुकरे में बनत है, तुहूँ कुकर में बनाओ। और नास गाड़ू नहीं का लाई धई दिए है मने, और बतइबो नाहीं कि है कोटुआ के कि हमहन सीटियो लागी और सुसुआबो करे, नाहीं हमहू ना जानित बहिनी। अरे ललका बहिनी, मने उहो तो बर्तनवा हुआ, मने भगोनवा जैसे बर्तनवा तैसे कुकरवो बर्तनवा। बर्तनवा तो हुआ जिज्जी, लेकिन हमहन जानत ही गैस बनावत है, वो बिना गैस से नाई हुअत। हाँ, जब बनायो खाना तो तना ध्यान राख्यो, जब सू सू करी और सीटी लागी तब जानो पकड़े है गैसवा, और ना लागी तो जान लियो पकड़े नाई, इतना याद राख्यो, उ दगता है, इतना ध्यान राख्यो। अ जा ललका बहिनी, यस बर्तने पर आग लागे जाए ददई, यस बर्तन हम छुई ना, भवानी परे जाए। आज अन्हा उठाए फेंकी देब, आज अन्हा पेलाइब, जौन धई के गए है बताए नाई है। अच्छा चलो अब जान गऊ ना जिज्जी, अब चली हम अपने घरे, मने यहाँ कहा राखी छितरावे आयन, बलाए लू सुन लिहन दौरी मने भागत आयन। चलो कोनो बात नाई है, चली हमरे ददई, अबई हमरे नाई कुछ भय बा चाय पानी। अरे हमरे जन बुढ़ंचा आई ददई, घौलरा माई वल्ली रहत ही, वही बिछौना में से चाय मांगत ही। ज्यादा उठे न सुबेरे से, तब भैंस गोरू हटान बानन और गारन धई दिहन दूध और लान धने पाती है। दुई जनी अबई हमरे हैं जिज्जी, अबही सौता हैं, लेकिन ई ना कहिया लावन हो सबका जगाई दी। और चली जिज्जी, नाई हमार बूढ़ा देखते होई है, चली चली। चला ललका बहिनी, ठीक बा, चली आए, कम से कम बताए तू दादा, ना आज हमार मुँह हूँ तो झलरा भइन रहा, और जौन हुआ तौन तो हुआ बाय करत। चलो बाबू बहिनी भैया, और तोरा सब ऐसा बनावत हो, ठीक है, ध्यान से बनावत जाओ। हमरे चैनल नउआ तो जनता हो, मंजीता कार्टून चैनल। चलो फिर बिहान मिलब, तब तक लिए हमरे भैया बाबू बहिनी का राम राम। लाई ससुराई का।